आज हम छठी मैया के व्रत है, जाना? हमका पैसा दे दा, पूजा के सामान लावे बा। राजू, कहाँ से तोहे पैसा दे देई? हम देखत हऊ भाई, दीपावली बीता, दशहरा बीता, बेडे बिना इतना दिन से कहत रहू, एक ठे सोफा कम बेड देखत हऊ खरीद ले, जौन कुल पैसा रही, कुल खर्चा होई गए, कहाँ से तोहे पैसा देई हम? हम ना जानी, 2 साल से हम कहत है, लेकिन तू हर साल मना कर देते, रहा दे, अब की बजट ना है ना, अगली साल, अगली साल। अब की हम रहा, चाहे तोहरे पैसा रहे, चाहे जिन रहे, और चाहे जहाँ से तू लेके आओ, हमें चाहे, है ना? अब की हम ना छोड़ब, कि हम रहा। कहाँ से लेके आई? हमार दिमाग में काम कर, देखत है उधार दे है, मौका कौनो सारे देबो ना आई करते हैं, वही दिमाग खराब होत, कितना जने फोन लगावत है, कौनो फोनवा ना अब उठाई है हमार। अब वही बा ना कि अब सबको वही त्योहार एक घात ही लगी, सब वही रोवत हैं कि हम भैया अब त्योहार रहा, दीपावली रहा, थोड़ा दिन रुक जे। एक साल तू कौशकी मम्मी और गम कइ ले तू, अगले साल तोहे हम पक्का रखवाई व्रत। नहीं, अब की हम रहब तो रहब, चाहे जहाँ से, तो हमें पैसा लावा, मैं पूजा के सामान ले। चल, बतावा, इतना रुपया सब लेके आवे, कौनो फोनो पैसो उधार हाँ, हो बढ़िया भैया। दुबे भैया पलागी। मस्त राजा जी, का बहुत मुँह लटकाई बैठा है, का बात बा हो? अरे, का बताई दुबे भैया, हमार मेहरारू छठी मैया के व्रत करे चाहत बा, पिछलिन साल से करे चाहत रहिन, हमसे कहिन, लेकिन हमरे यह सरवा पैसा का काल पड़ा बा कि उनका हम बोले कि चला यही साल हमरे पास पैसा के बजट ना है, अगली साल तू रह जाऊ। अब यही साल फिर वही हाल, दीपावली, दशहरा, जौन कुल रहा पैसा कौड़ी खर्च होई है, एक ठी बेड ले के रहा, इतना दिन से भूई सोई जात रहा, कहीं बेड ले ले, ओका खर्च होई है, अब एक रुपये नहीं बचा बा। अब दुई चार जने के लगे उधारी बा, लेकिन मांगत आजकल हाल जनता ही है, मौका के काम है, उतन ना आई। नहीं भैया। अब वह हमरे टेंशन में आई है कि हम पैसा ससुर कहीं कहाँ से व्यवस्था करी। अब हमें लागा छठी मैया चाहता ही आई हैं महाराज कि हमार मेहरारू व्रत रहे। अब छठी मैया जब कृपा होए उनका लागत हमें, तबे हम व्रत रखवाई पाऊ मेहरारू को अपने। रुको जरा। बढ़िया भैया। हाँ भैया। छठी माई तोहरे पर कृपा बनाई दे रही। कैसे भैया? तू ना जानते हैं, जब उनकर कृपा रहत है ना, हाँ। तो केहू न केहू की जौन बा है, हाँ, हाँ। सहारा भेज देत हैं। का बात करते हैं? हाँ, तो हमें जौन बा, हाँ। तोहरे लगे यह भी ना भेजे हैं, हाँ। उनका व्रत तोहरे मेहरारू करे चाहत हैं। जौन तू अगले साल दिवलिया में हमें 4000 रुपया देहे रहे, देहे रहे, याद बा कि नाहीं? हाँ यार, दुबे भैया, हाँ, देत रहे। हाँ। भूल गया रहे। बराबर ना, एक दो दिन आपसे मांगे, आपके लगे रहा ना, तो हम हाँ। बात हमारे ध्यान से उतर गई। दरअसल का रहा, हमार कंपनी में बोनस ना मिला रहा, तो अच्छा। बोनस मिला हमें। हाँ, हाँ। तो हमें रात की ऐसा कुछ भा कि उपधिया भैया दिक्कत बा। हाँ। ले चली, उन्हें पैसा जौन बा हम दे देई, ईमानदारी से भाई, जैसे वो ईमानदारी साथ देहे है हमें, वैसे ईमानदारी से हम आपको पैसा देब जरूरी बा ना। अरे दुबे भैया, दई देता न, तो जान ला कि हम, जान ला हम घरे में जाए नहीं चाहते हुए सोचते मेहरारू कौन जवाब देब, आप पैसा दई देता, बड़ी कृपा होत आपके, जान ला कि हम का बताएं, धन्य हो जाए महाराज। छठी माई के कृपा हुआ है, वही हमें रात की दिन प्रेरणा कि ले जा उनका पैसा उपधिया के दा, तब तुरंते सोई के उठे, तुरंते हम कहा, "ले, 4000 रुपया ले ले, और जरूरत पड़े ना, हम हई बैठा, टेंशन नहीं ले, हमें बताया, हम और देब।" बारे दुबे भैया। हाँ। जय हो छठी मैया। जय छठी मैया। तो जान ल छठी मैया चमत्कार होई दुबे महाराज। हाँ भैया, हाँ जान ल कि आप आई गए, प्रेरणा हमरे लिए समझा कि अब जान ल कि अब काऊ बताई, साक्षात जान ल देवी मैया चमत्कार होई। हमरे लगे 1 रुपया ना आई रहा, अभी पैसा चलत ही अपने मेहरारू के दई के दई दे। बोल देब कि धूमधाम से अच्छे से व्रत रहा और कौनो चीज के कमी होए। अब तो जान ल कि हजारों हजार की बात रही, अब 4000 आप दे दिए, अब तो और अच्छे से हम सब रहा। खूब बढ़िया मनावा। हाँ। और कतौ देखे दिक्कत होता ना, हाँ, हाँ। तुरंत हमें आ जा या देखे फोन किए, हाँ, हाँ। तुरंत हम पैसा तोरे लगे हाजिर हो जाब। अरे बस, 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 बहुत बहुत धन्यवाद। हाँ भैया, मस्त रहा। सब छठी माई के कृपा हो, हमार कुछ ना कृपा बा भैया। बिल्कुल, बिल्कुल, दुबे भाई, सब उन्हीं कृपा बा ऊपर वाले की, छठी माई के। चला, जय हो छठी मैया। जय छठी माई।